के बगिया देखेन, जीव हरियर होइगा, कुल आम हमार फरा है। जाई देखी, हमार जम्मू कश्मीर के टिकट भा रहा, पहिले वैष्णो माता जाबे, फिर जम्मू जाबे घूमे, जहाँ पहलगाम। अब्बे जानत ही, हमरे घरे परिवार वाले टिकट कैंसिल करावे लाग होइहैं। काहे से पहलगाम में हमला भा है, लेकिन हम डेराए वाली न होई। हम जाबे, खटकिरवा डर के मारा कथरी थोड़ा छोड़ देबे। अरे सरकार कुछ शासन व्यवस्था चला करे होए कि ना करे होए? अरे होइगा जवन गलती से होइगा एक बार, एक बार अंधे के लाठी हेरात है, बार बार नाई हेरात है। जवन ये बहुत ज्ञान देत हाँ, सब जने जम्मू छोड़ दा। चली देखी हमरे ललकी और दखिनाही डेराइ गे हुए टीवी पर खबर देखि के। मना कइ दे, हम त सपरिवार जात ही और सिंधु नदी तक का जाबे। पूरा वीडियो देखत जाया कि हम कतनी बात आपका बताई थी कि जम्मू कश्मीर जाए का है, काहे के जाए का है, यह सुन ल्या। और एका जम्मू कश्मीर वाले करवावत हैं कि कोई बहरे वाले, वह देख ल्या। चलत ही भैया, देखा हमार परिवार वालन के का राय बनत है। हम जीती थी हमरे घरे वाले बात मा। आप सब देखा। हे वैष्णो मैया, हमार टिकटवा कंफर्म कराई दिहु। माता रानी, अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज के बचैया हो, अम्बे मैया, वैष्णो मैया, लाज के बचैया हो। हे माता रानी, हमार देश यह घड़ी संकट से गुजरत है। कौनो बात ही नाहीं न मैया, जब तू अहा तो हमरे सबका पूरा भरोसा है कि हमरे देश का संकट से उबरबू महारानी। हमरे देश के फौज के रक्षा करू, हमार देश जीत जाए। हम अपने देश से बहुत प्यार करी थी। हमरे देश का एक्को सैनिक का कुछ हुआ ना और हम जंग जीत जाई, यह तुहसे मानता मांगी थी माता रानी। अबे तब अउती नहीं ही, जब हमार देश का स्थिति सब अच्छी हो जाए तो फिर से अउबे महारानी तोहरे हियाँ। हाथ जोड़ के मिनती करत ही, सुन लिहु महारानी। चली देखी हमरे घरे वालन के का राय मशवरा। प्रेम से बोलो। जय माता दी। ललकी, हम बतायो ना सके कि हमार जम्मू वैष्णो देवी के टिकट कंफर्म होइगा, नो वेटिंग रही, कंफर्म होइगा। बहुत खुश हई, काल्हे के टिकटवा है, आज कंफर्म होइगा। चलत जा जल्दी जल्दी सतुआ पिसान बांधा जाए, तैयारी करा जाए, जम्मू कश्मीर चला जाए। जम्मुओ चले के है और कश्मीरो चले के है। अरे बड़की जीजी, खुशी तो हमहू बहुत ज्यादा यही, लेकिन टीवी पर के खबर सुन के ना जियरा डेरात है थोड़ा जम्मू कश्मीर जाए मा। हाँ जीजी, झिनकू क बप्पा तोहरे मना करत रहे बड़े जाने। कल्लुआ कहत रहा कि काल के टिकटवा है, बप्पा देखा मोबाइल अब कहे जाए दे, टिकटवा कैंसिल कर देब आज रात का। चले के जरूरत ही नाहीं ना, हुआँ आतंकवादी हमला पहलगाम में भा बाटे। जाबे ना, हुआँ के आपन जीव जाए बलि चढ़ावे, यही मारा ना जाबे यहाँ बड़े जने। तो हमहू कौनो खुशी नाहीं मनाते। बताओ माता रानी कौनो मेर एक दाँव बोलाई, टिकट तक का कंफर्म होइगा। अब बताओ ये नहीं हम आतंकवादिन के चक्कर में न जाई, हैं? का करी हम सब, आपन देवी भगवती धाम छोड़ देबे? हम तो जाबे, झिनकू क बप्पा जाए चाहे ना जाए, केस आतंकवादी हमला होए, आतंकवादी हमला, हम आतंकवादी हमला का नाई डेरान बैठी है। उनका तो मुँह तोड़ जवाब हमार सरकार दियबे करे। अरे गलती से घुसपैठ कई के कौनो मेर एक बार मार लेहे तो का जानता हमेशा मार लेब। खटकिरवा के डर के मारे कथरी ना छोड़े वाली है बड़की जिज्जी, सुन ले अज्जा। हम कहत हई ना कि अगर हमरे पितकोवा प लाग गा, त एक आध दुई का त हमही ढेर कइ देब हुआँ जाइके, समझेउ कि नाहीं? आ सरकार सब जम्मू कश्मीर छोड़ देई इनके ता, काहे छोड़ देई? इनके डर के मारा हम एक राज्य आपन छोड़ देब, जौन हमार अभिन्न अंग है। यही ता कब से लड़ाई चलत है। अरे दम हुआ, उनके महतारी दूध पियाए होती तो हमरे भारतीय सेना से टकराते, हैं? ये निहत्था टूरिस्ट पर हमला कइके का चाहत हैं? लेकिन बड़की जिज्जी हो, एक बात बताई, हियाँ वाले सभी कहत हैं, एकता बनाए हैं कि ना हमरे सबे जम्मू कश्मीर जाब, ना हमरे सब पैसा खर्च करब, ना वैसे उनके सबके कमाई हुए, अपने आपे भूखे मर जइहें। उनका सब वही हमरे सबके गए आए से कमात है, और वही से उनका खर्चा चलत है। तब्बे आतंकवाद का बढ़ावा मिलत है। यही लिए ना हम सब जाब एक दुई साल, ना एक दुई साल उनका कमाई हुए, अपने आपे ठौर खोए जइहें। यही बात त हमरे पितकोप लागत है लोगन पर। एक बात बतावा, जवन उनके कमाई होत है ना, वसे वह आपन केवल परिवार पाल सकत हैं, आतंकवादी नाहीं पाल सकते। बात यह है, आतंकवाद का बढ़ावा दिए के लिए ऐसे नाहीं होत है, वकै फंडिंग होत है, ओकरी ताईं रुपया अलग से आवत है। अतनी कमाई नाहीं होइ जात कि ओसे AK-47 खरीदें। अरे, जौन आतंकवादी ग्रुप वाले हैं ना, ये आतंकवादी ग्रुप वाले जौन आतंकवादी पठवत हैं, उनका हथियार, रुपया, पैसा से लैस कइके पठवत हैं, समझियो? ई नाहीं है। अरे, कमाई तो आम नागरिक करत है, आम नागरिक खात है हुआँ के जे है, जवन दुकान दौरी चलाए के, खच्चर ग्वाड़ा चलाए के, समझियो? आतंकवाद का चलावे के लिए टूरिस्ट के पैसा काफी ना आए। एकै तो सरगना देश विदेश में बैठे हैं बहिरे, वह हुआँ से रुपया पैसा, हथियार, मनई कुल पठवत रहत हैं। हमरे सबका वह पर रोक लगावे के कोशिश करे के है। ई नाय कि कउनो खेते मा मान ल केहू कब्जा कइ लिहिस या केहू ओहमा ई कहे हमारा, तो हमें डर के मारा छोड़े के, छोड़े के नाहीं है, हुआँ जाए के ई देखावे के है कि हमारा है, समझियो? हम यह लिए जाब। हुआँ हमार तरह तरह के तीर्थ स्थान है, वैष्णो माता पूरा हिमालय पर सब बसा है, काहे छोड़ देई हम कही का? हम तो ना छोड़ब। लेकिन बड़की जिज्जी, अगर फिर से कहूँ हमला अमला होइगा, हमरे सबे मारा गए, तब जान से हाथ धोए दीन जाए। तू सब अहू पागल। एक बात बताई, अगर वहीं मरे का लिखा होए, वहीं मर जाबे। आतंकवादी गोली से लिखा होए, वहीं मर जाबे, वहीं गोली से। लेकिन आपन देश ना छोड़ के भागबे। दूसर बात यह है कि जब से ई हमला भा है, तब से सरकार और अलर्ट होइ गया है। अरे, कबो गलती से होइगा, अब ना अंदेशा रहा, जहाँ लोग घूमत टहरत हैं, हुआँ लोग हनीमून मनावत रहे, हनीमून वाले गा रहे, बस लोग रहे पर्सनल लाइफ वाले, तो हुआँ नाई बीचे बीचे में फौज खड़ा कीन रहा, यह गलती होइ गए। और रही बात, सरकार अलर्ट होइ गया है। अब तो चापे चापे पर नजर रखे, पूरे जंगल मा, बीरो मा, कुल जगह सर्च ऑपरेशन चलत है फौजियन के। कउनो दिक्कत वाली बात नाहीं है। अब तो एक बार अंधे के लाठी हेरानी है ना, बार बार ना हेराए। अब तो सरकार अलर्ट है, फौज हमार अलर्ट है। हमरे फौज, हमरे सरकार से ज्यादा ताकत नाहीं होइ गया है उनके सबके। अरे बड़की जिज्जी, सरकार का जनी कवन नदी है सिंधु, ओकै पानी त रोक दीस, ई नाहीं कि ओकै बदला लिए। सरकार के यह सोच पावत है कि काहे यस काम करत है। सिंधु नदी कउनो आम नदी ना है, छह नदियन के समूह है, जउने मा कि तीन नदी भारत के, तीन पाकिस्तान के रही, जउने के पानी होइके कुल यहीं कहीं बहत रहा। अब पाकिस्तान ना कृषि प्रधान देश है, पूरी आर्थिक व्यवस्था सिंधु नदी के जल पर निर्भर रही, उनके खेती पर निर्भर रही। भारत सरकार पहिले उनका कूटनीति से मारत है, फिर देश विदेश के समर्थन लइके राजनीति से मारत है, और ओकरे बाद तो जमीनी हमला के तैयारी में हइये है। तोहरे सबका का पता, पानी रोक दिहे से उनके हियाँ बिजली के उत्पादन ना हुए, खेती ना हुए, अब बूंद बूंद पानी का तरसिहें, बिन मारे मरि जइहें। तुहें का पता है कि सिंधु नदी के पानी रोके के कतना बड़ा असर पाकिस्तान पे है? बौखलान है, बौखलान। लेकिन बड़की जिज्जी, वह बहुत चीज कैंसिल करता है। जवन जवन भारत सरकार रोक लगावत है, वह वह लगावत है, अपने देश के तो नुकसान है। अरे होए नुकसान, वनके केतना हमार नुकसान ना आया है। बात बताई तुम्हें साफ, उनसे सात गुना अमीर ही हम सब, उनसे सात गुना अच्छी जिंदगी जियत है भारत, उनसे सात गुना धन दौलत वाला ही हम सब, अमीर ही, अंतर्राष्ट्रीय बाजार में हमार सबके अच्छी कीमत है, वैल्यू है, उनसे ज्यादा नीक हमार सबके छवि है दुनिया में। हम विश्व गुरु में गिना जाई थी और वह आतंकवाद में। उनके हमार कउनो बराबरी ना है। हम अगर आसमान ही तब वह जमीन है। आ एक बात और सुन ल्या, वह ना केवल जबान चला सकत हैं, कुछ कह ना सकते हैं। पूरे दुनिया से कर्जा लेहे भिखारी कटवारा लइके टहरत हैं। अपने देश के विकास के लिए तो नाहीं काम करत हैं, उछिंद होत हैं, आतंकवाद फैलावत हैं। बड़की जिज्जी, ई सुनेन टीवी पर, वह सब कहत हैं कि पानी रोक के आप हमरे आम जनता पर प्रहार करत हैं, हिम्मत होए तो सेना से लड़ा। वह उछिंदी काटू बतावे, वह हमरे सेना पर आक्रमण किए रहे, वह तो हमरे आम जनता का मारे हैं। आम जनता उनके काव लेहे रही, जे घूमे गए रहे बेचारे, उनके का दोष रहा? निर्दोष है तो मारे गए हैं। तब अब अपने खातिर काहे रोवत हैं? कुछ ना, भारत सरकार जवन भी फैसला ले, सब अच्छा ले। कुछ कूटनीति से मारे, कुछ राजनीति से मारे, और कुछ जमीनी स्तर पर मारे, कुछ जल राह से मारे। हमार नेवी कमजोर नाई है, इतना तरह हमरे जौन है हथियार हैं, उनके कुछ नाई ना। कहत है परमाणु बम बहाई द्याबै उछिंदी काटा। हाँ तो सुन ले, अगर वह बम बहाइए तो ऐसा नाई ना कि हमरे बम नाई ना। हमरे हियाँ के तो कौनो एक राज्य पर असर पड़े, उनके देशवे से नामो निशान उड़ जाए, वह रहबे न करिहे धरतिया पर। दूसर बात और सुन ले पाकिस्तान वाले कान खोल के, उनका हमार खुला चैलेंज है। धमकी जो देगा बम की तू जो फेंकेगा कभी, धमकी जो देगा बम की तू जो फेंकेगा कभी, तेरे ही बम की आग में तुझको जलाएंगे, तेरे ही बम की आग में तुझको जलाएंगे। हम हिंद के हैं शेर, वतन हम बचाएंगे, सर पे कफन को बांध के सरहद पे जाएंगे। बोलो एक बार जय हिंद, जय भारत, जय माता दी। हम सब कश्मीर न छोड़े ही न छोड़ब। इनके ई कायराना हरकत से हम आपन पहलगाम न छोड़ दियब, समझे? सेना तैनात कइके और सुरक्षा बढ़ाए के सब जने आउब जा। हम ई मानी थी कि कश्मीर मा कुछ दोषी अहाँ, लेकिन सब कश्मीरी दोषी ना अहाँ। उनका हम काहे सजा देई? ठीक है ना? आपका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट मा शेयर करिए। और तोहरे दूनो जनी गवनई एक दाँव गाय द्या, जनता मा जागरूकता फैले। धमकी जो देगा बम की तू जो फेंकेगा कभी, तेरे ही बम की आग में तुझको जलाएंगे। हम हिंद के हैं शेर, वतन हम बचाएंगे। सर पे कफन को बांध के सरहद पे जाएंगे। वंदे मातरम।